अरे मेहरारुन के आयल जमाना बा, मेहरारुन के आयल जमाना। मेहरारुन के आयल जमाना बा, मेहरारुन के आयल जमाना। अरे अपने मरदवा से बोलइ अइँठ के, बोलइ अइँठ के हो बोलइ अइँठ के। खाना बनावइ मा रोवइ बैठ के, रोवइ बैठ के भइया रोवइ बैठ के। हो बा अपनउ मरदवा बेगाना बा, मेहरारुन के आयल जमाना बा। मेहरारुन के आयल जमाना बा, मेहरारुन के आयल जमाना। अरे लावा भइया, जल्दी जल्दी छाँट लेई कपड़वा, नाहीं तब्बे मोटकी आइ जाए भाई तो चार गारी अउर दे। भइया, जब से बियाह करे है भाई, तब से हमार जिंदगी झंड होइ गई बा। अब इहै भाई मेहरारू कपड़ा छाँटे के परत बा। साड़ी साया देखत हा भाई, लाग गाँज देहे बा मोटकी। अरे तनिको रहम नाहीं करत भाई। अब भइया मजबूरी में हमें करे के परत बा ई सब। अब भाई देहिया थोड़ी कमजोर पड़ जाई थी। भइया, आपो सब अगर बियाह करवइया होया तो भइया तनी देख लिया यार, अपने से थोड़ी कमजोरे मेहरारू से बियाह कर्या। हाँ, ज्यादा मोट वोटी ना रहे। नाहीं भइया, हमरे हाल होए तोहरे सबके। यही मारे पहिले से आप सबका चेतावनी दे दिया थई। सावधान रहा भइया, सतर्क रहा और देखत रहा बनवारी काका कॉमेडी। अरे बनवारी बेटवा, ई का करत हा हो? यह देखा, आइगा सार बुढ़वा। अरे ई दुलहिनिया कपड़ा छाँटत हा हो? अरे बनवारी बेटवा, अपने मेहरारू कपड़ा धोवत हा? अरे यार छेदी काका, चुप रहा, आराम से बोला। अरे देवलियो कान हुआ था, धीरे बोला यार छेदी काका, नहीं केहू सुन ले तो बहुत बेइज्जती होइ जाए हमार। अरे बेटवा, बहिरे तो बहुत हाँकत हा, भाव खात हा कि अपने मेहरारुआ का हम कंट्रोल में रखी थी, एक दान जवन कह दे थी, वका ऊ नाय नाय कहत। अरे छेदी काका, तुम तो सब जनबे करत है राजू, बहिरे सब शेर रहत है, घरे में आए के बाद सब बिलार होइ जात है। अरे वो तो देखता है ही बेटवा तू का। अच्छा ये छेदी काका, ई बात केहू से बताया ना बहिरे जाना। हाँ, हमरे इज्जत के सवाल बा दादा। ठीक बा बेटवा, ना बताउब, लेकिन एक ठी काम करे के परे तुहे हमार। कौन काम हो छेदी काका? अरे बनवारी बेटवा, एक ठी कॉलोनी हमें दिवाई दिया बस। ई बात तोहार यहीं रहे, सीक्रेट एकदम। आज के बाद राजे रहे, बस हमें एक ठी कॉलोनी दिवाई दिया बस। अरे छेदी काका, अबहीं कहाँ कॉलोनी राजू मिलत ही बा के का? अरे आए बा बेटवा, हम पता करे हई, वह कौनो अधिकारी आए बा गाँव, हम तोहका पूछत बा। कॉलोनी आए बा सरकार खिया से नई, लिस्ट आए गे बा। कौनो अधिकारी आए बा हो छेदी काका? हाँ, हाँ, वही पेड़वा के तरफ आए, वही मारा तुहिन का बुलावे आए ही हम। अच्छा चला छेदी काका, तब तक अब हम आए गए 5 मिनट में। ये थोड़ी कपड़ा बचा हुआ है, छाँट ले बस। अच्छा ठीक बा, आवा, आवा बेटवा। करके आया था भैया मैं बीए एमए, गया मैं भैया कपड़ा छाँटते छाँटते। अबहीं तक तो कपड़वा ना छाँटी भैया। अरे छाँट देहन रे चुलबुला माई, छाँट देहन, बस यहाँ एक ठी साया साड़ी बची बा। खाली तीन साया साड़ी रही, आ दू ठी ब्लाउज। अबहीं तक इनका 4 घंटा होइगा छाँटत, अबहीं तक छाँटे नहीं पाई। अब तोहरे लकवा मार दे ना का? जल्दी जल्दी छाँटा। अरे छाँटा थई रे मटकी, छाँटा थई। अच्छा, हम कहत हई चुलबुला माई, हम जात हई, कौनो अधिकारी आए बा, हमें बुलावत बा जाने, कॉलोनी वॉलोनी का लिस्ट लेके आए बा, तो जाई मिली आई, ये कपड़ा बाद में आए छाँट दियब। नहीं, पहले कपड़ा छाँटो, ओकरे बाद जाया मीटिंग सीटिंग करे। अरे समझ रे चुलबुला क माई, अरे कॉलोनी लिस्ट आए, वहाँ बहुत पैसा मिले, कमीशन मिले बढ़िया। पूरे चुलबुला का बप्पा। हाँ रे, यही मारा तो कहत हई, जाई देख ले। अरे एक कॉलोनी के पीछे 15-20 हजार रुपया ऐंठब, तो उहे हिसाब लगाए ले, अपने पूरे गांव में 1000-2 हजार घर हैं, एक घर के पीछे 25 हजार, तो बताओ कितना रुपया हो जाए। अरे तब तो बहुत रुपया कमीशन बनी जाए। अच्छा, अच्छा, चुलबुला पप्पा जा तो, हम कपड़ा धो लिए थे, जा तो कॉलोनी देखा, जा जल्दी से जा, जा, अब हम आवत हई। हाँ भाई, कहे शकील वाली बात, आओ ले छाँट, वो हम जात हई देखी। का हो बुढ़ऊ, कहाँ रह गए विधायक जी? अभी तक आए नहीं। अरे साहब, आवत हैं, आवत हैं, थोड़ी काम करत रहे इमरजेंसी, बला के आवत है, बस अउते होइहैं। अरे नमस्कार सेक्रेटरी साहब। अरे नमस्कार, नमस्कार विधायक जी, आइए, आइए। और बताओ हो सेक्रेटरी साहब, का लेके आए हैं अबकी? सरकार के कौनो योजना आए बा का? हाँ, हाँ विधायक जी, योजना पास हुई है, ये कॉलोनी वाली योजना पास हो गई है, उसी की लिस्ट लेके आया हूँ। अच्छा, अच्छा, कॉलोनी वाली लिस्ट पास होइ गई बा? अरे भैया, लागत है अबकी हमहू कॉलोनिया मिल जाए। हाँ, तो लावा हो, दिया तो लिस्टिया, देखी कै ठी आए बा कॉलोनिया। लीजिए विधायक जी, ये लिस्ट लीजिए। एक, दुई, 500, 1000, 1000 कॉलोनी आए बा हो अबकी? हाँ, हाँ विधायक जी, 1000 कॉलोनी है। अरे, अबकी बढ़िया कमीशन मिल जाएगा। हाँ विधायक जी, इस बार मोटी कमाई होगी। अरे सेक्रेटरी साहब, कमाई तो करइन के बा, नेता काहे ताईं बना है, कमाइन की ताईं तो। अरे चुनाव झउआ भे जौन रुपया खर्चा करे है ना, पानी के नाहीं बहाए है, सब यही से वसूलब। हाँ हाँ, ठीक है विधायक जी, लेकिन इस बार जरा हम लोग का कमीशन बढ़ा दीजिएगा, ठीक है? जा यार सेक्रेटरी साहब, केतना कमीशन और खाबा तू राजू? अब पूरा तोहिन का थोड़ो दे दियब, हमहू तो होई मनई, हमरा तो कुछ हिस्सा बनत है। अरे सेक्रेटरी साहब, हम नेता होई, हमें ज्यादा कमीशन लिए चाही, तुमका तो मिलते होए तनखैया ऊपर से। हाँ हाँ, वो तो मिलती है, लेकिन विधायक जी, थोड़ा कमीशन बढ़ा दीजिए, खर्चा बहुत बढ़ गया है। हाँ हाँ, ठीक बा, बढ़ाई देब, चिंता ना करा यार तू। अरे, ई सारे का कमीशन अमीशन के बात करता है? ओहो भैया, इन्हन सारे कॉलोनिया के पैसवा कुल खाए तो न लेइहैं? सार, ई तो बनवरिया बहुत बड़ा भ्रष्टाचारी निकरा। देखत हा, कमीशन के बात खुलेआम करत बा। ठीक बा हो सेक्रेटरी साहब, फिर चला फिर, तोहार कमीशन तोहरे घरे पहुँच जाए। ओके ओके, ठीक है विधायक जी, मैं चलता हूँ फिर। अरे वाह, 1000 कॉलोनी अबकी आई बा, मजा आई जाए अबकी रुपया खाई मा। अबकी भैया एक कॉलोनी के पीछे 50,000 से कम तो लियब ना। हाँ, जे 50,000 रुपया दे वही कॉलोनी दियब। अरे का भा चुलबुला के पप्पा, के कॉलोनी आए बा अबकी? अरे चुलबुला क माई, अबकी मजा ही मजा बा। 1000 कॉलोनी आए बा अबकी अपने गाँव में। 1000 कॉलोनी? अरे तब तो खूब रुपया कमाई लिया जाए अबकी। हाँ हाँ चुलबुला क माई, अरे अबकी एक कॉलोनी के पीछे 50,000 रुपया लिया जाए, 50,000 से नीचे कौनो ना होए। हाँ हाँ, सही कहा था चुलबुला के पप्पा। अरे 50,000 एक कॉलोनी का, 1000 के तो बहुत रुपया हो जाए। आ जा जा भैया, कॉलोनी ले लो कॉलोनी। अरे कॉलोनी ले लो भैया, कॉलोनी, कॉलोनी वाला, कॉलोनी ले लो। अरे बेटवा, ई कबाड़ बेचता है कि कॉलोनी? चुप रहा सारे बुढ़ऊ, ज्यादा बोला ना। सारे हमरे अंडर मा कुल बा, पावर बा हमरे हाथे मा, विधायक होई हम। चाहे गोहराई के बेची, चाहे गली गली जाए कॉलोनी बेची, सारे तैसे कौन मतलब बा, हैं? सारे बुढ़ऊ ज्यादा करबा ना, जौन आवत पेंशन वेंशन सब बंद करवाए देब। अरे बेटवा, ई का कहता राजू? वह तो हमार सहारा, बुढ़ौती के पेंशनिया काहे बंद करवउबा? हाँ, तो मुंह बंद करके चुप्पे खड़ा रहा, ज्यादा बोला ना सारे। आ जा जो भैया, कॉलोनी ले लो, कॉलोनी, लोहिया कॉलोनी, इंदिरा आवास, एक तल्ला वाली कॉलोनी, दुई तल्ला वाली कॉलोनी, तीन तल्ला वाली कॉलोनी, कॉलोनी ले लो भैया, कॉलोनी, ताजी ताजी एकदम बढ़िया कॉलोनी, सस्ता रेट लग गया है भैया, मध्य रेट में कॉलोनी ले जा भैया, ए लो कॉलोनी ले लो, कॉलोनी। अरे के आ भैया कॉलोनी बेचत बा? अरे सारे सुखवा, हमहीं बेचत है कॉलोनी, बनवारी पांड़े विधायक कॉलोनी बेचत है। बताओ कई कॉलोनी चाही? अरे बनवारी भैया, हमहू के एक ठी कॉलोनी चाही हो। हाँ हाँ यादव भैया, एक ठी का दुई ठी ले लिया, तीन ठी ले लिया, जय ठी चाही तय ठी लिया। अरे बनवारी भैया, एक ठी कॉलोनी हमहू दे दिया हो। अरे लुटावन भैया, एक ठी लिया, दुई ठी लिया, अपने नाव से लिया, अपने मेहरारू के नाव से लिया, कौनो दिक्कत नहीं ना, पैसा लावा, कॉलोनी ले जा। पैसा? अरे भैया, कॉलोनी तो सरकार की तरफ से आवत है, फ्री मिलत है। हाँ बनवारी भैया, कॉलोनी तो सरकारी होत राजू, ओमा कौन पैसा लागत है? अरे यार, तुहू यादव जौन बात किहा, वो सब सिस्टम खतम होइ गया अब। अब सब ऑनलाइन होइ गया, ऑनलाइन। बनवारी पांड़े विधायक के लगे पैसा जमा करा, फट दही कॉलोनी पास होइ जाए तोहार। दूसरे दिन से ईंटा, मोरंग, सीमेंट सब गिरवावा। बनवारी पांड़े पक्की कॉलोनी दियत है, पक्की। ठीक बा बनवारी भैया, एक कॉलोनी हमहू के चाही। लिया भैया, यह 10 रुपया बा हमरे लगा, यह के दे दिया एक कॉलोनी हमें। बस सारे, 10 रुपया सारे कॉलोनी लिए आया है। तब कै रुपया लागे बनवारी भैया कॉलोनी खरीदे में? एक कॉलोनी के 50,000 रुपया लागे सारे, तब मिले कॉलोनी। अरे वो 10 रुपया चला है कॉलोनी लिए। अरे इतना पैसा कहाँ से हम लाउब बनवारी भैया? 50 रुपया है ये ना, ना 50,000 तू तो कहत हा। तब सारे का खूब चाहे अस मुँह लइके खड़ा है। हटा भाग ये सारे, चल भाग। अच्छा बनवारी भैया, 50,000 दिए तो केतना रुपया मिले कॉलोनिया के पैसवा? अरे लुटावन भैया, बहुत फायदा रहबा राजू, वका तिबल मिले, तिबल, 1.5 लाख रुपया मिले कॉलोनी वाला। अरे हो बनवारी भैया। और का यादव यार, अरे तोहरे सबके फायदे के ताई कॉलोनी हम पास करवाए है, सस्ते में देता है 50,000 में। यह कॉलोनी अब चला जाबा अपने बगले वाले गाँव में जा, तो सारे 60-70 हजार से कम ना लेता है। अरे भैया, तो दुई कॉलोनी हमहू के दे दिया भैया, हम पैसा दियत है तुहका। हाँ हाँ, जा यादव, रुपया लेके आओ, कॉलोनी लिया फट सनी। ठीक है भैया, ठीक है, हम जात है, लेके आवत है पैसा। बनवारी भैया, ये कॉलोनी हमहू के दे देते हो। अरे लिया हो लुटावन भैया, हम मना थोड़ो करत है, लेकिन भैया पूरा पैसवा ना दे पाउब, आधा ले लिया, आधा उधार कर दिया। अरे, उधार वाला सिस्टम नहीं, नहीं है सर, वो उधार लिए आए हैं कॉलोनी, इनका दे दे सरऊ का, पैसा खा के बैठ जाए, ओकरे बाद सरऊ भुला जाए हैं। अरे बनवारी बेटवा, हमरो ख्याल करा। ई के कहरत बा पिछवा से? अरे बेटवा, हम वही छेदी। हाँ, तो बतावा छेदी काका, तुमका कै कॉलोनी चाही? अरे बेटवा, एक्कै ठी चाही हो। एक ठी चाही तो लावा 50,000, पट दनी लिया, एक हाथे रुपया दिया, एक हाथे कॉलोनी लिया। अरे बेटवा, इतना रुपया कहाँ बा हमरे लगे? अब बूढ़ पुरनिया मनई हम कमाई थोड़ो जाई थी। हाँ, तो बुढ़ऊ, तुहे कॉलोनी कौनो जरूरत ही ना है ना, तुमका समाधि के जरूरत बा, समाधि के।